और ये बैठ जाइए। बाबूजी नमस्ते। अरे नमस्ते भैया, नमस्ते। कहाँ गए भैया? गा है खेते। और सब ठीक बा? हाँ, और सब ठीक बा। वो है, वो भले? हाँ भैया, ठीक है। अच्छा। हे माई, वहाँ बैठ के भाषण देत हो, कुल काम बताई हमें। हाँ भैया। तोहार बिटियवा बड़ी बोलता बा हो, बड़ा उल्टा सीधा बोलत। अरे भैया, काव कही, यतना समझाइत, यतना समझाइत, लेकिन एकरे भैया समझ में बैठबे ना करत है। हाँ, हाँ, वैसे देखाती जाऊ। अरे जाए दिया भौजी, जहाँ चार बर्तन रहत, वह टुन्न पुन्न होता ही रहत है। शादी बियाह होइ गए, अपने घर का चली गए, ठीक ठाक होइ गए, ओके आदत हो। ए, ए, सुना, सुना, टुन्न पुन्न हुए पहले हम बर्तन माज के धई दिए। ए भैया, ऐसे तो बोला ही लायक ना आएला। ल्या सुन्या भैया, बात हुअत रही काव, और वही सुनी काव। नाई समझ पाइस भौजी। चला ठीक बा, घर में तो झगड़ा टंटा होते रहत है। अच्छा चलत हई हमहू घरे, हमहू खोज बा दिया, हाँ? अच्छा ठीक। अच्छा भौजी, नमस्ते। नमस्ते भैया। ए, हे, तू रहा दे, मैं समझावे का। अब्बे मारब टूट जाबू, बताइ दिया। अरे तो का हम लकड़ी भाई तोड़ देबू? अब्बे मारब मुँह पाथ दिया। का हम गोबर भाई फाट देबू? ए हे, बहुत बोले जात हियो। अबहीं काव लखत हू? हमरे आँखी के सामने सीधे हट जा। हाँ, जात है, वैसे हमें जरग नरक करे रहत हो। हाँ, जा सीधे चली जा। वही लखत ही है। मारे बा नरक कइ देहे बा। चली देखी घरा मा कुछ उल्टा सीधा त नाय करती बा। जाई देखी तो। A few moments later. अरे क्यों बा? हाँ, है तो। ये ससुर नहीं के तय के बलाई था। अरे क्यों बा? बातें ना का सब मर गए। अरे हम फरुहा मांगे आई, फरुहा। तब का हमारे फरुहा फट गई, का जन्म पाए चला है। तो राजू गजब वाला था। देखत तो है यार, जैसे एकरे मुँह में कांटा धरा रहा है। का हमरे अम्मा बाबू हमरे मुँह में बबुर बोए रहे? हाँ, हाँ, अब्बे आई तोहर बताई थी। हाँ, हाँ, हम पहले जानते हैं। अरे राजू, जौनी जगह ले आया कि कौनो काम ही ना। एक है, बोली ना करात बा। अरे, ई जहाँ जाए ना। महाभारत, महाभारत कराए दे। अरे भैया, हम महाभारत देखे ना आई, चल दिखाई दे हमें। अरे, अरे नहीं के वकरे घरे तो झगड़ा हुआ तो बा, अरे इनका महाभारत दिखाई दी। तू हमसे ज्यादा जबान लड़ौबू, तू हमसे ज्यादा जबान लड़ौबू। जब तू जवाब करबो तो का हम सवाल जवाब देब ना? यह महाभारत को देख ला। यह महाभारत हुआ। ले भगवती काटू तू। ले आ। आपन होश संभाल लिहू, नाही चार जने ऐसे दुआरे पे तमाशा देखिहैं, बता देत हई तुमसे। ठीक बा। हाँ।